लड़किया जौरे एक ठो देखे आई, बातचीत किहे है। ए भैया निनकू। का माई? ए भैया, एक ठो लड़की आज और बताए हैं, चला ओका देखे आई। अरे माई, वो लड़की हमें पसंद रही है, लेकिन जौने ओका तू नकार दिहो, ठीक ना किहो, हमें वो पसंद रही। अरे चुप रहा भैया, एक से एक लड़की मिली है, चला आज देखा, कई के जान आज फिट्टे होई जाए। चला ठीक बा माई। ए ललकी, दखिनहिया। का बा जिज्जी, चलक बा लड़किया देखे कि नाय? हाँ, वही टाइम तो बुलावत हई। जा जिज्जी, वही अतना निका लड़की रही, ओका रिजेक्ट कई दिहू। यह दुई मामला में ज्यादा सोचे विचारे के ना चाही। पैसा आवत है, चला जात है, आ कौनो अगर अच्छा रिश्ता मिलत है तो जौन फिर दोबारा ना मिलता, एक दाईं रिजेक्ट कई दे तो। अरे दखिनाही, ज्यादा ज्ञान न बांटता हमका, और तैयार हो, चल जल्दी से। हाँ, अरे पागल, ओसे नीक रिश्ता आज देखे चलत हई। अच्छा ठीक बा, तब चला। देखा बिट्टी, तुमका लइके चलत हई, ज्यादा लबर लबर ना किहू। ये बात है, जौन बोले रहा है, ये मिठाई उठाई, अब गबर गबर खा लेबै ना। अरे नाही, ई कुल ना करियो। नाही दुल्हवा का सोची। अरे भाभी, दुल्हवा आए बा, हुआ दुल्हवा। हाँ, आए बा, लेकिन ज्यादा बोलियो ना, लबलबाइयो ना। केहू कुछ कही तो खाली हूँ हाँ करियो। हाँ, हाँ, ठीक बा भाभी, खाली जाने दुल्हवा का अथिया मार लेबै बस, और कुछ ना करबै। अरे नकिया कटाई देबू का? नाही भाभी, नाही। हाँ, नाक वाक ना कटाई, खाली आँख मारब, आँख, ताकि दुल्हवा जाने हमार दुल्हनिया बड़ी तेज बाय। नाही, नाही, आँख वाँख ना मारू, नाही तो कहिए लड़किया बड़ी फराड बा का, पहलन से आँख वाँख मारत बा। अरे नाही भौजी, सब जनी जानिए कि लड़किया बहुत तेज बा, आजकल के जमाने के लड़की ऐसे होवत ही ना। अच्छा चला चुप रहा, चुपाई मारे रहू, नाही तब चल के वो कोठरी में बंद कर दिया, तब जिंदगी भर वहीं रही, बियाह होई तोहार। अच्छा नाही भौजी नाही, हम कुछ ना बोलब, कुछ बोलब ना। खाली मैं के खाली लात तो देत हम। अच्छा चला अब। ए भौजी सुना, सुना। अब का हुए? अच्छा ए भौजी, जब बियाह हो जाए हमार तो दुल्हवा हमका मोबाइल दियाई ना? मोबाइलिया ना, तुमका टीवी देई, टीवी। तब हम टीवी पे कैसे बैठा हो? ए मोरे माई, जल्दी से तुमका केहू पसंद कइ लेता, तू जल्दी से जाते, हमार पीछा छूटत, हमार तो जीव उबियाइ गए बा तुहसे। का जाने कौन दहिजरा कौनो पसंदे ना करत हइन तुमका। बुढ़िया बुढ़वा मर गइन, तू हमरे गले में फंसाई के चला गइन। कौनो जातू कौनो मेर से तू जल्दी से, तो तुमसे पीछा छूटत। अच्छा चला जल्दी से। अरे माई, ई कौन लड़की हुए? कलम चुपाई मारे बैठा रहा, ठीक तो बा? अरे माई, तोका ई नीक लागत बा, काली कलूटी खानी बाई। ए बउली, सब गोलवा धइले, गोलवा धइले सबका। अरे गोड़ गोड़ धरे के रहाई दिया, यही से नमस्ते कइ ले, नहीं तो कहीं जहिया ये लइके फाट परबू तो वह बुराई। सबका नमस्ते, हे बुलाओ, राम राम। अरे माई, ई का कहत बा? राम राम, और का कहत बा? अरे मोरे राम, ई एकदम बाउचट बा का? हम बाउचट ना होई, हमरे थप थप बोल बा। अरे माई, कैसे बोलत बा? कोहो बहिनी, लड़किया जबनिया जैसे कुछ बाझत बा। अरे नाही, बाझत ना बा, तोहरे सबका देखत है ना, यही से शर्मात है। अच्छा, अच्छा, अच्छा। आ जौन चेहरवा देखत है सांवर ना, एकर टेंशन ना लिया, जब फेयर लवली मंगाए है, बियाह वाले एकदम उज्जर होई जइहैं। अच्छा, ठीक बा, अच्छा, अच्छा। अच्छा बताओ भैया, तुमका पसंद है? पसंद हुए तो लेन देन के बात करी। अरे का पसंद? भाटा के खान है एकदम जैसे करीबा तावा। अरे नहीं भैया, हम एक डिब्बा फेयर लवली मंगाए है, बियाह तक एकदम गोरहर होई जइहैं। कलिया ना कहा हम्मे, हमार भौजी मंगाए है फेयर लवली, हम देखो लगा लगा एकदम तो तुमसे दुल्हन हो जावे, हाँ। तू चुपाई मारे रहा, हम बात करत हई ना। अरे माई, ऐसे हम बियाह ना करब, अगर ते कइ देबे तो हम आत्महत्या कइ लेब। चुपाई मारे रहा रही जरूर। पहले दनवा दहेजवा के तो बात करे देवा, पहले देखा दान दहेज में का हुए, का दे है, तब बात आगे बढ़े। अरे माई, बात ना आगे बढ़ावे, ऐसे चल निकल चल, हम ई कलूटी से ना करब बियाह हुआ। देखा भौजी, हम कलूटी, कलूटी हो, हम तो हाथ चला गई। करियई कलूटा, तू कलूटी हो, तू कलूटी ना कहब तो का ऐश्वर्या राय कहब? अरे भैया चुप रहा, पहले दनवा दहेजवा के तो बतिया करे दिए बा। हाँ बहिनी, तो बतावा लेन देन के का विचार बा? कौनो मेर जबर से लेन देन कइ दिए, ताकि जौन है ई कलूटी चली जाए हमरे मुड़े पर से। बूढ़ी बूढ़ा चला गइन, हमरे गटई में टांग गइन। जबर लेन देन करी ताकि जाए जल्दी से। चल था एक आध बीघा खेत ओत बेचवाई देब, जौन मंगियन के समन तौन दई देब, कम से कम कलूटी के बियाहवा तो होई जाई। बोलत ना हऊ बहिनी, का देबू, का न देबू? अरे बहिनी, एक ठो फोर व्हीलर देब। का फोर व्हीलर? हाँ बहिनी, एक ठो स्कॉर्पियो देब। आ सोने के सिकड़ी आ 50 लाख तिलक। 50 लाख तिलक और स्कॉर्पियो गाड़ी, तब तो, अरे तब तो हम ई कलूटी से बियाह करे के तैयार हई। का रे बाबू बता, हमका तो दुल्हनिया एकदम पसंद बाय। और जौन है कौन कमी बा जब इतना दान दहेज दियई? अरे माई, जब तोका पसंद बा तो हमहू का एकदम पसंद है बाय। तो बहिनी रिश्ता एकदम पक्का बा, हमार लड़का पसंद कइ लिहिस तोहरे बिटिया का, हमहू पसंद कइ लिही। अच्छा ठीक, बतावा कहिया लइके आइबू बरतिया हमरे घरे? बस बहिनी परसों लइके आइब। और खूब बढ़िया तगड़ा व्यवस्था किए रहू खाए पिए में। हाँ हाँ ठीक बा, ठीक बा, पूरा बफे सिस्टम करवाए दियत हई हम। आ चला बहिनी, जितना जल्दी जाई घर का मढ़ खत्म होए। अच्छा बहिनी, तब चलत हई हमरे लोग, परसों लइके आउब बरात हम। हाँ हाँ ठीक है, ठीक। कहो ललका जिज्जी, मुँह इतना निक्का लड़की देखे न, ओका तुरंत रिजेक्ट कइ दिहिन, आ इहे कलूटी का तुरंत पसंद कइ लिहिन। अरे दखिनाही देखत ना हो दहेजवा, दहेजवा केतना पइहें। घबराए ना, एक दिन ना पछतइहें तो कहियो। का करी बहिनी, अब कुछ बोले तो धई के चहेट लिहैं, करे दे अपने मन के, जब बदे में पछतइहें तब पता चली, करे द्या। अच्छा ठीक बा बहिनी, तब चलत हई, सब कहे राम राम। राम राम, थत्ता राम राम। ये का तो बोलिए सुन के हमरे हँसी लागल बा। अरे बहिनी, तोहरे सबका नीक लागत बा दुल्हनिया, ई कमेंट में जरूर बतावत जाया। हाँ बहिनी, एक बात जान ल्या, आजकल के जमाने में अगर दहेज बाय तो लड़की में कौनो ऐबो बाय तबो उ सही बाय, और जेके पास धन दौलत दहेज ना बाय, लड़की केतना सुंदर हुए, केतना नीक हुए, तो उ समझ ला रिजेक्ट ही बाय। हाँ सही, चाहे जितना गुण ओके अंदर हुए तो लेकिन जाना रिजेक्ट ही बाय। वैसे जो बहुत समझदार रहत है, उहे जौन है समझदारी देखाई के लड़की के पैसा रहे चाहे ना, ओकर गुण ढंग देख के बियाह करत हिन। और हाँ, अब देखा बड़की जिज्जी के साथ का हुआ था, ओका जौन है आप सबका अगले वीडियो में देखावे के मिली। आप सब अगले वीडियो तक बने रहिए।